यार, जौन अटे चली, छान छवाए ही, गौना के लौंडवन का कह दी, सहेज दी छनिया हमार उठाए उठाए। आजकल तो जल्दी से जौन अटे छानी कुटवइयो नाहीं मिलतन भवा। यह देखात तो हैं दुइ जने। अरे जय राम। जय राम। जय राम, जय राम। जय राम। और ठीक है? हाँ। का ई फरुहा हुआ कुदार सुदार लग अखाड़ा कूदा। अखाड़ा हमसे अखाड़ा कूदे? अच्छा, अखाड़ा कुदाई चालू होइ गया यार। और का? हम तो हमरे सब के जमाने में यार पानी वानी बरसत रहा तब अखाड़ा कूदा जात रहा। हमरे के जमाने में पानी बरसे। हाँ। बरसे जल्दी है। जल्दी बरसे? और का? हाँ। अरे हम आए रहे काम से यार। बतावा फिर। तोरे सब बिना खुशखबरी है। हाँ, बतावा। हैं? कहत ही, बिहान दुपहरवा का है हमरे किहाँ नेवता। अच्छा। हैं? का का बनउबे? का का बनवाए है? अरे बनवाए तो ही यार, फर्स्ट क्लास, पाँच छह जने का बुलाए रहे है, पाँच छह जने का। हाँ। ओकरे बाद फिर गए बाबूगंज से ले आए तार, समझत है? तार और का करब? और रस्सी। रस्सी का हो? अरे वही से बनवाए है, बढ़िया फर्स्ट क्लास बनवाए। ओकरे बाद गए सराय, कान्हरपुर के लगा। हाँ, तो? हुआं से ले आए 20 बोझ सरपत। और ओकरे बाद फिर जौन अटे पैरा ले आए, समझत हैं? हाँ। पैरा ले आए, ट्रैक्टर पर लादे कस कस के, ओकरे बाद रस्सी से बांध के ले आए रस्ता में। लेके आवत रहे गर्मी में, एकदम गर्मी से परेशान रहे, दो ठी ठंडा मारी, समझत हैं? ओकरे बाद ले आए घरे, आ घरे लाए के ओका उतारे, फिर गरमाई गए, फिर दुई ठंडा मारे। ओकरे बाद बनवाए ही, पाँच जने के सुबेरे से बुलाए रहे। अब बिल्कुल बन के तैयार है। बताओ, का बना है ये? तार लाए, सरपत लाए, खाना, पनीर बनाए हाँ, रसगुल्ला, रसगुल्ला है। पनीर तो रोज खाता है पगलवा। रसगुल्ला बनवाए हो गया? पगलवा पनीर तो रोज खाता है। अरे रसगुल्ला बनाए हो गया? अरे हम ऐसा चीज बनवाए ही ना कि मूड़े में कुछ बांध लेबे तबे ठीक है, नहीं तो फिर जौन अटे गंदा होइ जाए। समझत है? और इंजन कहा, समझत है? फर्स्ट क्लास बनवाए ही धुआंधार, आया सब केहू बकायदे, ठीक है? और छान हमारे उठावे का है, छान उठावे के नेवता देत ही तोका सबका, समझत है? तो छान उठा के आई। कहो, हाँ? अबे हम पिछले सलिया या तोहार छनिया उठाए रहे, तोका एक मनई ना मिले, ना अपन गोड़वा से उठाए रहे, भूल गया वो दिन? हाँ? दे रहे, लिखाई नेवता देवे तो तब वो करती। तोहार छनिया हम उठाए रहे, ओकर हुंड तो पटौतिया। ओका छोला वाला खवाए रहन तोका। हाँ? छोला वाला बनवाए छोला रहन। खवाए रहा, तोका हम घुंघरी बनवाए ही। उठा के जौन अटे, जौन हमार गैया है, ओका देहे रहे जौन अटे गेहूं खाए के नाहीं खाए, ओका गेहुआ हम रखे ही। वाह। फर्स्ट क्लास ओका घुंघरी बनवाए। सड़ा गला खवाएंगे। समझत है? सड़ा गला। सड़ा वाला चीज ना खाए का। सड़ा वाला चीज ना खाते? नहीं। रुका हो, तई विचार कर ली। ऐसा है, इन्हन लौंडवन का सारे के झूठने के कह दी कि रसगुल्ला, बर्फी, पनीर, सबके व्यवस्था है। बोल दी झूठ। कहो, तू सब जाने, झूठ बोल देत ही इन्हन से कि रसगुल्ला, पनीर उनीर, बर्फी उर्फी की व्यवस्था है। का जाना आई जाए छनिया उठाए। हैं? का सुनत थोड़ी है, तू सब सुनता है, बताया जिन। ठीक है? ए भैया, ए, अबहीं घर से फोन आए रहा। घर वाले कहे हैं कि सुबेरे बाबूगंज गुप्ता के मिष्ठान भंडार की से 3 किलो पनीर अच्छा। और दो डिब्बा रसगुल्ला तो सही बात है। और जौन अटे पूड़ी खाबे? हाँ। पूड़ी और जौन अटे, जौन कुचरवा में देथन गुप्ता, हाँ, का कहा थे ना यार, ओका लस्सी, लस्सी और रसमलाई यार। तब तो 5 बजे जे सुबह। हैं? रसमलाई मंगाई लेते हैं। ऐसा है तो हाँ यारो दोस्त, हाँ कुछ वही हिसाब से हम व्यवस्था कर दी। कै जने हुई हैं? 8, 10, 15 जने, लेकिन बहुत तगड़ा खा। अच्छा। रसगुल्ला खा के खा गए। उनका हम फोन कर देते ही। वैसे नहीं है, हमारे हाथों कबो कबो फोन कर दे। हेलो। हाँ। हाँ गुप्ता, हाँ, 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 ऐसा है भैया, बिहान जौन अटे 3 किलो पनीर, हाँ, 40-50 ठी रसगुल्ला और 50 ठी रसमलाई 40-50 ठी अकेले खाए ले। और 50 कुच्चर जौन अटे लस्सी भेज दे। हाँ, हाँ, एक हम मैजिक भेज दे, लदवाई भेज दे। ठीक है, सुबेरे 7 बजे भेज दे। सुना, ऑर्डर दे दे ही। 10-20 जौन 50 ही मंगावा तो का अकेले खा डबा और मंगावा। कै जने तोहार सथीवा है? हम अकेले 50 खा देब, सती के बात छोड़, 15 ही हैं। चला हम और मंगवाई दे बस। हाँ। लेकिन 20 जने कम से कम आया। हैं? कितनी बड़ी छनिया बड़े जौन 20 जने हुए? अरे छनिया है, मतलब कि छनिया है, एक एक बाँस पूरा लगा है। अच्छा, ठीक है। अच्छा। 20 जने कम से कम आया। हाँ। ठीक बा? सारी व्यवस्था करे रहा। ए भैया, छनिया चलते ही इन्हें लौंडो से उठवाए के ओकरे बाद गड़िया पे चार चार धक्का लगाओ। पहले छनिया उठ जाए, समझत है? ये जानत थोड़ी है। वीडियो अच्छी लगे तो एका शेयर करे, डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करो, वीडियो को शेयर करा। मिला जाए अगली वीडियो। इन्हन के सारे इनका चुप्पे से चूतिया बनाए के चलते ही छान उठवाओ। जय राम।